अरे बुढ़ापा बड़ा कठिन होत है बहिनी, का करी, बैठे बैठे ऐसे जियरा ऊब जात है। पुरनिया के लगे के बैठे आवत है? सबे जवान जहिल देख के बैठे जात है, हमरे किनारे कोई नहीं आवत है। बुढ़ापा बड़ा कठिन के चीज हुए। यह देखो, यह बूढ़ी अम्मा बैठी हैं अकेले। बूढ़ी अम्मा, तू हियाँ अकेले काहे बैठी हो? अरे तब का करी भैया, कहाँ चली जाई? हमरे किनारे के बैठे आवत है पुरनिया के लगे? वैसे बूढ़ी अम्मा, अब ठंडी चलत है, सही सही तू बतायो, कितना दिन होइ गया नहायो नाई है? हमें लागत है कि जब से ठंडी शुरू भवा है, जब से नहायो नाई है, बड़ा तेज बास मारत है, यही से तोहरे किनारे कोई आवत नाई है बैठे। दू दहिजरा पूत नहीं के, अभी पिछले हफ्ता नहायन, नहाए 15 दिन भी भवा है, कहत है कि नहायो नाई है। मने 15 दिन भवा है नाई नहायन है, 15 दिन के पीछे नहायन ना। अब का रोजे रोजे नहावा करे पुरनिया मनई, ठंडी में बस टपक जाई। अरे बूढ़ी अम्मा, टपक जाती तो ठीक ही रहा, इतना कहाँ हमार भागशाली हन हम। टपक जाती तो तेरही खाई मिल जात पूड़ी सब्जी बढ़िया से नी, लेकिन इतना जल्दी कहाँ मरबो? दहिजरा क पुतऊ नहीं के, तू आए हो हमें मनावे कि मर जाई। इन्हें तेरही खाए है, हम मर जाई, इन्हें तेरही खाए ले, पूड़ी सब्जी के लल्लान है, दहिजरा क पुतऊ नहीं के कलुटऊ। अरे बूढ़ी अम्मा, कुछ बनाए ही खाना वाना, दे दो खाए ली, हमरे बड़ा भूख लाग है बूढ़ी अम्मा। दहिजरा क पुतऊ उछिन्न कटऊ नहीं के, हम का बनाए हैं? जा अपने अपने महतारी से मांगो, हम का दे दी? हम कुछ नहीं बनाए हैं, जा भाग हमरे घर से जा। हाँ देखो, आए हैं हमें मनावे कि तुम मर जाओ, हम तेरही खाई, ऊपर से नहीं भुखान है कि दे दो कुछ खाए ली। अरे हम अपने नहीं कुछ कइ पाइत हन, सूखा रूखा कइ के कौनो मेर खाइत हन, ठंडी है इतना तेज, कौनो टाइम भौरी लगाई है, कौनो टाइम मोटी मोटी रोटी बनाई ली है, तो यहाँ मांगे। अरे बूढ़ी अम्मा, मोटकना रोटिया मिल जात, पानी लगा के जौन बनावत ही, और बढ़िया नून मिर्चाई, हाँ तो का बात रहत बड़की बूढ़ी। अरे तो इतना खाई थी कि हम पेट फाटे के ना डराइत। जब कहूँ पाई जाइत मोट रोटी और नून मिर्चा बढ़िया से तो खाई ली दुई तीन रोटी। बूढ़ी अम्मा, अगर हुए बासिन हुए तो दे दियो खाए ली बूढ़ी अम्मा। अरे हमार मम्मी बनावते नाही, वो है पतली रोटी गैस पे यहाँ बनाई लेती, चूल्हा उल्हा बरते नाही। अब बूढ़ी अम्मा, तोहरे के यहाँ चूल्हा पे यहाँ बनावत ही तू बढ़िया मोटी रोटी पानी लगाए लगाए, तो बड़ा सोन सोन बड़ा सुंदर लागत है खाए में, है बहुत नीक लागत है, टेस्टी। का बात है, दे देती बूढ़ी अम्मा, खाए लेतन। अरे कल्लू बेटवा, जब हम तुहें दे देबे खाए लेबो, तो हम सझवा का खाबो? सझवा हमरे बिलगाते नहीं है, जनते हो। अरे एक ठो बनाए धरे हन, दुई रोटी सुबेरे बनाए न, तो एक ठो सुबेरे खाए लिहन न नून मिर्चा से। अब एक ठो धरे हन संझा के नून मिर्चा से खाबे। अब जो कहूँ तुहें दे देबे तो सझवा हम का खाबे? सझवा हमरे बिलगाबे न करे, अनिहर होइ जाई तब। अब हमरे घर में लाइट बिजली है ना है, कौनो मेर के बनाए खाए थे, तुम्हें कौन मेर के दे दी? अरे हाँ बूढ़ी अम्मा, बतिया सही है, पुरनिया मनई कहाँ बनाए पइहें। अच्छा बूढ़ी अम्मा, खानवा न दियो तो एक गिलास दूध हो दे दियो, पी ली। अरे दूध कहाँ है बेटवा, दूध है तो दही बैठाए हन, मक्सा निकाले, घिउ निकाले गई हैं। लड़का हमार परदेस है तो तनी दे दी थी ना, हमार लड़कवा घिया मक्सवा तनी खाए लेत है रोटी में चबुड़ के। अब वैसे ठंडिया में घियो मक्सवा नाई निकलत है, का करी? अरे तो यक्के गिलास दे दियो बूढ़ी अम्मा, पी ली, ज्यादा न दियो तो। नाही कल्लू भैया, दूध वूध हमरे नाई है, जाओ अपने महतारी से मांगो, खाओ पियो, हमरे नाई है दूध। देखा तो भैया बाबू, देखा तो, अरे आजकल सीधा अंगुरी किहे घिउ नाई निकलत है, बिना टेढ़ अंगुरी किहे। बताओ, ये दूध बैठाए आवत ही हाड़ी में यहाँ, अब हम जाए थे एक गिलास दूध निकाल के पी लिए थे, एक गिलास पानी छोड़ दिए थे, जानी नहीं पावत ही। अब हमरे देखी दुना बाबू, पिंकी जौन ही, पिंकी जाती एक गिलास दूध निकाल के पी लेती, पानी छोड़ देती। अब हमार मम्मी कहूँ कहूँ निकाल के एक गिलास दूध ले हैं, चाय बना डरी हैं, पानी छोड़ हैं, तब ये नीक जानत ही। अब चोरा चोरा सब खाई लेता, जो कहूँ मांगे लागो कि तुम्हें दे दे बूढ़ी अम्मा पी ली, तब ये नाई दिए हैं बूढ़ा। अरे इनके साथे ऐसे ही करे लायक है, बूढ़ा साथे ऐसे करे लायक है, ये मरी गई हैं बूढ़ा, लेकिन दिहैं ना एक पत्ता कोही कइहाँ। हाय रे हमार मैया, ई उछिंद कटऊ, नास कटऊ नहीं का, दहिजरा क पुतऊ। तू हमार दूधवा चोराए के पी लेत रह्यो और पानी छोड़ देत हो, तोहार महतारी निकाले देत रही चाय बनावे खातिर, पिंकी निकाल के पी लेत रही। यही से तो हम कहे कि हम दूधवा गाढ़ा धरे धरे बैठाई थन दुधाड़िया में, त ई पनिहा काहे क होइ जात है बताओ? और ओमन सरियो नाई परे, त हम कही कि सरिया का चला जात है, काहे नाई परत है? त हम कही मनो ठंडिया के वजह से नाई परत है। अरे बूढ़ी अम्मा, जब तू ना देबो मांगे त कोई चुराए के खाबे करी। दूध चुराए के पी लेत रहेन, अब डंडी में बझाई के सारी निकाल खाई लीथन। का कर, जब तू देते ही नाई हो तब। अब जब मांगे दे दिया करो तब काहे जाई चुरावे? हमें चुरावे परबे ना करे जब खाए पिए दे ही। और जब देबे ना करो चुराए खाही परी, मजबूरी हो जात है। दहिजरा पुतऊ नहीं के, जितना चोरावे में आगे हो, उतना काम करे में आगे हो जाओ। गाय भैंस ले आओ, जियाए लियो, खवाओ, दूध माठा खाओ, खपई जीव भर के, काहे मांगे आओ? तो दूसरे के देख के बहुत मांगे चल देते दूसरे के घरे। हम पुरनिया मनई कौनो मेर के जाड़ा पाला में यहाँ गाय भैंस राखे हैं दुई ठौरी, और जाड़ा पाला में यहाँ जाए थन, गेड़ी घास लेके आई थन, बालित खवाई थन पुरनिया मनई। तब घिउ माठा खातिन, तब ये चोराई चोराई सभे हमार पी खाई लेत हैं। बताओ, हम अकेल मनई धैगा चली जाइत हैं, गेड़ा घासी कही हैं, आ ये महतारी पूतो सभे चोराई चोराई पी खाई लिया हैं हमार दूध। अब हम अपने घर में पाल्ला बंद कइके दुधारी धई दियब, वहीं बैठाई दियब और चली जाब, तब तू खायो पियो। अरे बूढ़ी अम्मा, देखो, यही मेर करेउ ना, जो कहूँ घर में दुधारी दो बैठाए चली गई आग बार के और पल्ला बंद कर दियो, तो तोहरे घर में गैस बनाई लियो। गैस बनाई तो जिन छपरवा रखे ही सब उड़ जाए, फोड़ फाड़ जाए, तो तोहरे रहो ठिकानो न रह जाए। अरे दहिजरा पुतवा, तब कहाँ लेके जाए तोरे कुछ चुराए के खाए पी लेत हो तब? अच्छा बुढ़िया अम्मा, ई बताओ कि तू ऐसे पैदा भई रहा कि अब होई गई यही मेर के? कवन मेर रे कलुआ? अरे ऐसे जैसे तू ही हो, पाक पाक बरवा तोहार है, चमड़वा भर कुछ सिकुरा सिकुरा है। आई जाओ कल्लू भैया, मने कोई पुरनिया पैदा हुअत है? अरे अब 100 साल के होई गयन, पुरनिया होई गयन, तब बार बार ना पाकी, चमड़ा ना सिकुरी, तब अब का होई? हम पुरनिया होई गयन भैया, अब हमार मरे वखत आए गवा। तब तो ठीक है बूढ़ी अम्मा, अब हम तोहरे घरे रोजे इंतजार करबे कि कहिया पूड़ी सब्जी खाए के मिली। हई रे हमार मैया, ई नास कटवा ना सुधरी चाहे दुनिया सुधर जाए। अरे तोका पूड़ी सब्जी खाए क होए, जा अपने महतरी से कह दे पूड़ी सब्जी बनाए दी, खाए ले, त हमरे मरे के इंतजार करत ही, तेरा ही खाए बेहस्ते बाभन हुआस। अरे बूढ़ी अम्मा, खाए लिए से मतलब है बाभन का? बाभन तो का खात हैं, वही तो खाली रुपया लेके लालच में खात हैं। अब हमरे सभे तो चाहे जेके देखिए खाए पी लेते हैं, हमरे से के कौन बात है। अरे कलुआ रे हे, ए कलुआ, ई दहिजरा क पूत, एकर पता नाई रहत है कि जानी कहाँ कहाँ घूमत है। यह दहिजरा क पूत यहिया है, यह का तो दिन भर हमें हेरते ही बीतत है। अरे कले दहिजरा क पूत, तोका स्कूल ना जाए क है रे, पढ़े लिखे ना जाए क है? गाँव भरे लड़के सब चला गए स्कूल, तै भी घुमड़ैया करत हस। अरे मम्मी, आज छुट्टी है स्कूलिया में, आज हम ना जाबे स्कूल। आज का है रे, आज काहे छुट्टी है? कुल लड़के तो गए हैं स्कूल, तोका काहे छुट्टी है आज? अरे मम्मी, आज गुरुजी के नानी मर गई ही, छुट्टी है। गुरुजी के नानी मर गई ही? तै तो मनो भी आज गबे नाई गईस स्कूलिया, परसों ये गईस, कलियो नाई गईस रहा, तब तक कैसे जानिस कि गुरुजी के नानी मर गई सी रे? तोरे लगे पहले खबर आएगा है, गाँव भर लड़के गए हैं पढ़ाई, इनके गुरुजी के नानी मर गई, छुट्टी है। हाँ मम्मी, सही कहित है। अब जे गए हैं, जे लौट के आई हैं, आज गुरुजी के नानी मर गई हैं। तै कैसे जानिस रे कलुआ? तो कोई बतावा है, कैसे जानिस कि गुरुजी के नानी मर गई हैं? अरे मम्मी, हम परसों गए ना पढ़ाए, तब गुरुजी बताए ना कि परसों हमार नानी मर गई हैं, तो यही पाए स्कूल बंद रहे। तो आज परसों होई नहीं गवा, परसों ही हम गए ना तब आज छुट्टी है, गुरुजी के नानी मर गई हैं। आई रे हमार मैया, ई दहिजरा क पुतवा न सुधरी चाहे दुनिया सुधर जाए। बताओ भला, कोई के यहाँ कैसे पता लागी कि इनके नानी मर गई है? अरे गुरुजी तोर पढ़ावत हैं, कौन में जाने दे कि परसों हमार नानी मर गई हैं? तो वही 2 दिन के पहले जान जाते कि फला तारीख के मरी हैं, कोई यह बात बताए पावत है? अब मम्मी, हम एका को नाई जानित हन, हमारे गुरुजी जौन कहेन तौन बताए दिहन, और हम नाई जानित हन। और अतना पढ़ा लिखा हुए तो का करे पढ़े जाइत? कोहो ललका, तू हम, अरे दही बैठाए दीथन, दूध हाड़ी में से तू हमरे निकाल के ले जाती, गिलासा भर के चाय बनाए पी लेती हो। तो हाँ लड़का कलुआ ही गिलास भर के निकाल दूध पी लेत है, पानी डाल देत है, तू पानी डाल देती हमरे हाड़ी में ही है। और तोहार लड़का डंडी में बझाई के यहाँ, कौची में बझाई के यहाँ हमरे दूध हाड़ी में से साड़ी निकाल के खाई लेत है। ई कुल कौनो नीक चीज होए? हम पुरनिया मनई जाड़ा पाला में परेशान रहित हन, और तोहरे महतारी पुतोह यह करत हियो, चोरावे लुकावे सीखी हुए। अरे गाय भैंस राख लियो, खवाओ पियाओ, मेहनत करो, तब दूध माठा खाओ, तब नीक लागे कि चोराए चोराए खाबो सबके। ए बूढ़ा हे, जबनिया जहाँ है वहीं सीधे रखी, जानी कि नाही? तू हमें कहियो देखी हुए तहार घिउ माठा चोरावत, दूध चोरावत? हम वैसे दूध नाई खाई थन, दूध के चाय नाई पीथन, हमरे खांसी आवत है, डॉक्टरवा कहे कि दूध ना खाए, बलगम जमत है। तोहार हम दूध चोरावे गए ठंडी में है, ठंडी में वह वैसे हमारे डॉक्टर रोक देते हैं कि दूध ना पियो, हमरे खांसी आवा करत है, दवाई कराए थे, लेकिन हम दूध चोरावे गए बूढ़ा डोकरा के। आय, ई कलुआ झूठइयो बोलत है दादा। अरे ललका बहिनी, हम ना जानी थन, तोहार लड़कवई कहत है कि हमार मम्मी एक गिलास दूध निकाल लेती, पानी छोड़ देती, चाय बनाई लेती, हांड़ी में एक गिलास पानी छोड़ देती। अब कहत है कि हम एक गिलास दूध निकाल के पी लेते हैं, एक गिलास पानी छोड़ देते हैं दूध हांड़ी में ही है। और पिंकी बतावत है, कहत है एक गिलास दूध निकाल के पी लिया है, सबे पानी छोड़ दिया तोहरे हांड़ी में है। अब डंडी में है बझाए के, अब सारी निकाल के खाए लेती दूध हांड़ी में से। तब बताओ, तोहार लड़कवा कहा था, तब हम कह दे कि हम देखा ही गए हैं। अरे हमार लड़कवा कह दे कि उत्तर टोलवा आग लाग है, जरत है पूरा गंवा, तो तू मान लेबो महतारी? तुम्हें देखे न जाए चाहे कि मने जरत है कि वैसे कहा था ही। जब एका जनते ही हो कि जलम के झूठा भवा है, तो एकर बतिया काहे मानत थी? अभी का कहा थे गुरुजी के नानी मर गई ही, ई जानत है, 2 दिन के पहले गवारा पड़ा, ई जानत है। अरे बहिनी दखिनहा, हम नाई जानित हन। तोहार लड़कवा जौन कहिस तौन कहि दिहन। माफ करो दुलहिन, हम नाई जानित हन, हमें नाई पता है। चाहे कोई चोराए खाओ, चाहे परसैधिया खाओ, का करी पुरनिया में हम तोरे से झगड़ो करे लायक तो नाई है। अरे ललका बहिनी, ई का होइगा अंगनू के रे, घरम का होइगा अंगनू के अम्मा, कुछ होई गवा है का? का सबे जुटी हो? अरे आओ, आओ मोटका आओ, तोहरे कमी रहा, तुहू आओ, बैठो। अरे बहिनी, बुढ़िया टाए टाए बोलत ही, ई का होई गवा है इनका घरा, सबे सुबेरे सुबेरे आई ही? अरे बड़की जिज्जी, ई कलुआ पढ़ाई नाई गवा है, वही का हेरी थन तभी झूठवा जानते ही जलम का झूठा पैदा भवा रहा। सब झूठा मरे हुए थे लोग, झूठा जन्म लिहिसी। अरे कहा था कि गुरुजी के नानी मर गई हैं। बताओ, ई काल स्कूल नाई गवा है, गवा रहा काल नहाए वहाए अपन टिल्लू पाइप से नहीं वहाँ लाग रहा जवन ई गवा नाई है। एक महीना हो गया नहाई से नाई रहा, तब वह कहिया नहाई सी तो कहिया पढ़ाई नाई गवा, परसों ये गवा रहा, तभी परसों ये गवा। आज कहा था गुरुजी के नानी मर गई। एका गुरुजी परसों ये बताए ना कि परसों हमार नानी मर गई हैं। बताओ बड़की जिज्जी, यहू मेर कहूँ हुआ था? अरे झूठवा से तो हम कचाई गए। अरे जाओ दादा, अरे हम तो हताश गएन, दौरी दौरी आएन कि अंगनू घरा का होई गवा, सब जुटी ही सुबेरे सुबेरे। हम कही अंगनू कम्मा मनो बीमार उमार ही, यही पाए हम आएन है। जात रहन गोबर बहाव तो खेपिया बा वैसे धाय आएन है। बताओ बहिनी, जाओ दादा, तोहरे महतारी को तो वहीं रहे, हम कही और कोई सबे घेरे घारे हैं, कुछ होइगा बुढ़िया कही हैं। अरे मोटका दुलहिन, हमें का होई, हमें कोई नहीं पूछी। अरे बूढ़ी अम्मा, कहा तो तोहार नटैया डबर दिए, मर जाओ, जब मरे खातिर अगर परेशान हो तो। तू दहिजरा पुतोहू तो एका चाहता ही हो, तुम्हें कोनो विश्वास है, कोनो टाइम नटैया डबर दे दादा, हम पल्ला फाटक बंद करके अंदर सोई था, नहीं तो तू नटैया डबर देबो हमार तो बहुत उ हो, तुम्हें पूरी सब्जी खाए मरा जात हो। सही बूढ़ी अम्मा, हमें पूरी सब्जी गरम गरम बहुत नीक लागत है। का करी, हमार मम्मी तो बनौते नाई हाली। अरे ललका बहिनी, लड़कवा के अपने पूरी सब्जी बनाए खवाई दियो दादा, लल्लान रहा लड़का। यही दहिजरक पुतऊ ई, आज ये चले घरे तो इन्हें खूब मारी, आज इन्हें बल भर कूटब आज इन्हें। ये दहिजरक पुतऊ यहर वहर, यहर वहर, घर घर घूमत है, चुगली चाई लगावत है सबके घरे, झगड़े सबके घरे ही भिड़ावत है, जहाँ होते जहाँ ही सुनो कि कलुआ ई कही गए, कलुआ ऊ कही गए है। कलुआ से तो हम कचाई गयन। अरे ललका बहिनी, यका तू पेटवा में कैसे राखे रही? ई जब से निकरा है, पैदा भवा है, तब से ई उधम जोते रहत है। ई पेटवा में क्याने कैसे 9-10 महीना रहा? अरे बड़की जिज्जी जानी नाही, अरे पेटवा में फुर्र फुर्र चले, कहूँ यहर चले फुर्र फुर्र, कहूँ वहर फुर्र फुर्र हुए। का करी, पेटवे के अनुवादी करत है, बहुत ई बिहा है। अरे ललका बहिनी, डांटा वाटा करो, मारा वारा करो, अभी डांटा गासा करो, अभी लड़का है, नहीं तो सज्ञान हो जाई, तब ऐसा करी तो एकर कोई ब्याह वाह ना करी। कलुटवा का एक तो करिया है, ये दूसरे में ब्याह कोई ना करी। अरे बड़की अम्मा, तू हमरे बियाहवा खातिर काहे परेशान हो? अरे हम यही पाए अपन बियाहवा हाली तय करी हन। फुलगेनवा से अपन बियाह हम तय करन, फुलगेनवा से बियाह करबे, हमें हेरे ढूंढे कोई नाई जरूरत पड़त है। ऐसे कि हम इतना सुंदर भगवान हमें बनाए दीनी, एक्के पीस बनाए तो ऐसे भगवान के कंपनी बंद हो गवा। हाँ, और उतना सुंदर रहन भगवान हमें कहिन कि एला खूब तिल धइ दी कि नजरिया न जाए। बस भगवान कहिन सहेवे हराई गिर गा हमरे मुँहे पे, बस पूरा मुँह तनिक करिया होइ गवा। नहीं तो इतना सुंदर, हमें इतना सुंदर कोई होबे न करत। लेकिन का करी, तनी में सहवा गिर गवा, भगवान तिला धरत रहे तब तनी करिया होइ गएन है, और का। वाह रे कल्लू, तोहरे बाती का तो जवाब नाई है बहिनी दादा। भैया बाबू, वीडियो देखे वाले, वीडियो अगर अच्छा लाग होई तो लाइक किहो, सब्सक्राइब किहो, कमेंट में जरूर बतायो। हाँ, देखो ये कलुआ के कहानी कैसा है। सभे जोर से बोलो, मोटकी बड़की अम्मा की जय। दहिजरा पुतौ नहीं का, जो मेरे कहत हो ना, कोई तोहरे मोबाइलिया पे यहाँ कमेंटो ना करे, ना कोई सब्सक्राइबर करे, ना कोई लाइक करे। अरे नाही मोटका दुल्हन नाही, अरे हमरे भैया बाबू बहिनी चाची काकी नानी मौसी जे कोई देखत होइहैं ना, वही लाइक कइ दिहिन है, सब्सक्राइब भी कइ दिहिन है हमार सबका चैनलवा। अब भैया बाबू के कमेंट आई, देखा करे, इंतजार करो, भैया बाबू के कमेंट बहुत जल्दी आई। भैया बाबू कमेंट कइ दिहो, हम पुरनिया मनई होई का कही थन, सबे कमेंट करके बतायो वीडियो कैसा रहा। बहुत मजाकिया वीडियो रहा। फिर दूसरे वीडियो हम लोग मिलेंगे। मेरे प्यारे दोस्तों, फिर नए वीडियो में मिलेंगे, अच्छे अच्छे कार्टून लेके आएंगे। जब तक आप लोग खाते रहो, खिलाते रहो, भगवान का गुण गाते रहो।